अपनी तो जैसे तैसे, अपनी तो जैसे तैसे कट जाएगी, आपका क्या होगा जनाबे आली। अरे वाह छेदी काका, आज तो पूरा रोमांटिक मूड में लागत हौ। का बात है, कौनो बात है का? हाँ बनवारी बेटवा, आज बहुत खास दिन है। खास दिन है? कवन खास दिन है छेदी काका? हम कुछ समझेन नाई। कौनो लाटरी ओटरी लाग है का? अरे मेरा बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। अरे वाह छेदी काका, आज तो खूब लहरियात हौ। अरे बनवारी बेटवा, जानत हौ आज काहे खुश हन हम? आज हमार बचपन के प्यार जयराम दुलारी आज मिली रही हमसे। आही न्योता करे ना अपने भैया क घरा, तो आज मिली रही हमसे, यही नाते हम आज इतना खुश हन। जात रहेन हम घास काटे, बस रहिया म उहे भेटाई गई अचक्के में। हम तो एकदम से घबराई गएन, हम कहेन कि कहाँ से आई गई, अगवे फाट पड़िस। जानत हो बनवारी बेटवा, जिलेबी मंगाए ही हमसे खाए खत्ती, तो हम कहेन आज बजार हुए जाइत है, बजरिया से ले आइत है, तो इहे जाइत है बजारे तोहरे संघरी। हम कहेन कि चलो बजरिया से ले आई जिलेबिया। अरे छेदी काका, इतने उमर में इतना प्यार कि एक बाजी कहिस जिलेबी ले आओ हमें खाए क है, तो तू चल दिहो बजारे। झाड़ा फिरे तो अकेले चल के जाए ना सकत हो और चल दिहो बजारे जिलेबी खरीदे। अरे बनवारी बेटवा, तुहें काव मालूम है, आदमी के शरीर खाली बुढ़ाला, मन थोड़ी ना बुढ़ाला, मन तो हमेशा जवान रहाला हमरे घतिन। ई सारे छेदी ककवा से अब आपन आपन मेहरारू बचाए के राखे के परी, नाहीं तो सार काव करे ई कौनो पता है। अरे हे बड़कू हे, रुक जाओ तो, रुक जाओ, काम है तुमसे। अरे छेदी काका, केउ बलावत है का हम्में? हाँ बेटवा, केहू बलावत तो है तुहें, लागत है निरहुआ क अम्मा हुए, अवजिया वही घतिन आवत है। हे बड़कू, रुक जाओ तो। ई सार छेदिया काका लागत है पक्का राम रहीम के चेला हुए, तब्बे तो अवजिया सुन के बताए दिहिस कि निरहुआ क अम्मा हुए। हम तो अवजिया सुनेन, लेकिन जानू नाहीं पाएन कि ये बलावत है। का हुए निरहुआ क अम्मा, काहे अचक्के में आई गए हमरे साइकिलिया क अगवा? सही से बिरगियो नाहीं लागत है, आइ के अचक्के में खड़ी होइ गए। अब बिरगिया ना लाग हुअत तब का हुअत? जानत हो बड़कू, हम तोहरे घरा गए रहन तो बड़की दीदी बतावे लागिन कि बड़कू तहार गा है बजारे। हम कहन कि हमरो सब्जी उब्जी खतम रहा और बड़कू जाते तो वही ओर से हमरो सब्जिया लिहे औते तो अच्छा रहा। आज हइयो नाहीं है निरहुआ के पापा, चला गा है कामे पे, तो इहे भागत भागत आइत है तोहरे लगा बतावे कि हमरो सब्जिया लिहे आयो बजरिया से। काव, निरहुआ के पापा गा है कामे पे? हाँ, 3 दिन खत्ती गा है दिहाड़ी लगावे। हम तो कहित है निरहुआ क अम्मा, आ तहूँ चल सघरिया में हम्मन के बजरिया घूमि आव। आ ये देख, साइकिलिया के डंडिया खाली है, आव यही बैठ ले और चल चला जाए। जानत है, तोका बजरिया में बहुत नीक नीक चीज खवाइबो करब, चाउमीन, गोलगप्पा, चाट, जौन कहबे जौन खवाइब तोका हम। और केहू बोले वाला हइयो नाहीं है तोका, अपने गा है 3 दिन खत्ती दिहाड़ी लगावे। आ बैठ ले, चल चला जाए, आव। का हो बनवारी बेटवा, लइनी आवत हो? चुप सारे चुप, छेदी ककवा, तनी भर चुप रहो, तनी भर बतियो नाहीं बने दिए थे। लगा रहो बनवारी बेटवा, लगा रहो। का भय निरहुआ क अम्मा, का सोचा विचारी करत है? कहित है चल हमन के संघरिया में, बहुत मजा आई। आव चल, आ बैठ ले चल। अहि रे मोरी मैया, अब्बे बड़की जिज्जी हम्मे देख लिहिन यहाँ साइकिलिया बैठ के तोहरे संघरिया जात ना, तो मालूम है, हम्मे जिंदा नाहीं छोड़िहैं, मारी डरिहैं हम्मे। नाहीं, नाहीं, हम घर छोड़ के कहूँ नाहीं जाब। जाओ और हमार सब्जी लिहे आयो। अच्छा ठीक है, नाहीं जाबे बजरिया तो हम्मन के साइकिलिया के अगवा से हट, हम्मन के जाए दे, तोर सब्जिया हम लिहे आइब। एतना कुल सामान तोका खवावे खत्ती कहबो करेन, तब्बो नाहीं माने। नाहीं मनबे तो हट जा, हम्मन के जाए दे, लेट होइत है हमरे वैसे। हाँ, बजरिया जल्दी जाओ बड़कू, आज हमरे बनावे के नाई है कुछ, और दिना बैठे से पहिले चला आयो। हाँ, चलो बनवारी बेटवा, चलो अब, तहार दाल नाई गले वाला है, चलो सीधे। जा सारे छेदी ककवा, जहाँ तोरे जैसे पनौथी आदमी बैठिहैं, वहाँ काउ होई नहीं। चलो अब, हट जा अगवा से, हट जा, जाए दे हमन के।